देखो नंदोई, खाए पिए में तनको लजायो ना। एक पौआ मिठाइयो के तू महंग रहेव। देखो एतना कुले अंडवा हम तुहें खियावत हई। ई अंडवा तोहार है? नाही, मुर्गी के है। लाज शरम तो तनको तोहरे बाय नाही। अरे देखो, देखो, देखो हमरे मेहररुआ के, तनी देखो, नैहरवा पहुँचते कैसे अगवा अगवा भागे लागत है। का भय तुहें? चलत तो हई अपने नैहरवा, तनी हम्मे कुछ मिठाई उठाई लेवे देबू? का करे के मिठइया लेवे जइबो? कौनो जरूरी है कि जय दाई अपने नैहरवा हम जाइब, तय दाई मिठइया लेके जाही के पड़ी? पैसवा तोहरे ढेर होई गए बा। ई लेव बेगिया पकड़ो, जय दाई नैहरवा चली, तय दाई 5 किलो मिठइया लेके चली। नैहर हमार, हम तुहें मिठइया लेवे के कहतो नाय हई, अपने मने से मिठइया लेवे लगबो। तोहार नैहर है, हमार कुछ नहीं है। अरे तोहार नैहरवा हमार ससुरार है, उहाँ के हम दमाद हई। ससुररिया खाली हाथ झुलावत चली, देखे में अच्छा नाय लागी। तोहार भौजइया अब्बे देखी तो काव कही? तुहें नाय, हम्मे कही। इहे ना कहिए कि नंदोई ससुररिया अइबो कीन तो खाली हाथ झुलावत चला आइन। ससुरारी में तोहरे मरद के बेइज्जती होई, ई कुल देखे में तुहें अच्छा लागी? तू दहिजरू के नाती, बस खाली अपने मेहरारुए से बहाना बनावे जानत हो। कह नाय सकते हो कि मिठइया 5 किलो लिहे रहे हो, दुकनिया छूट गए। का केहू देखे जात बा कि मिठइया लिहे रहे हो कि नाय लिहे रहे हो? दिमकवा में तोहरे भूसा भरा बा। दहिजरू के नाती चला रहे हो 500 रुपया के मिठइये लेवे। मनई लेत है एक आध पौआ मिठाई, आ तू चला रहे हो 500 रुपया के मिठइये लेवे। 5 रुपया के मिठइया नाय लेवे के बा, 500 रुपयवा के तो दूर रहे। तुहें अपने सथवा लियाए के आए है खाली बेगिया ढोवे के मारे, नाही तो हम अकेलवे चली अउते अपने नैहरवा। चुपाई मार के कायदे से बेगिया लइके चलो। ई बेगिया तो तुहू लइके चल सकत रहिउ, का बटबे किया एहमे? अगर तुही लइके चलबो त का कौनो दिक्कत बा? नाही, हम्मे काहे कौनो दिक्कत होई? तो जेतना कहत हई ओतने किया करो। और तनी एक बतिया और सुन लेव, अपने सथवा तुहें नैहरवा लियाए के चलत हई, उहाँ तनी कायदे के रहेव। मिठइया लेवे देबे नाय किहू, और कहत है कायदे के रहे के। एक पौआ मिठइया के लिए कहीं तोहार भौजइया हम्मे ताना मार देई, तब तो ससुरारी में हमार होई जाई गजब बेइज्जती। के तुहें तनवा मारी? का हम तोहरे साथे नाय हई? यही बतिया के तो डर है। काव कहे हो? कुछ नाही, कहत हई नैहरवा चले में देरी होत बा। तू खाली देखत जाओ ना, अपने भौजइया के समनवा कैसन हम लंबी लंबी फेंकी थे। तोहार तो कमवा है लंबी लंबी फेंके के। लगे पैसवा रहत भरे में तबो तू मिठइया नाय लेवे दिहिउ। तू का सोच के घरा से निकरा रहे हो कि झगड़वा रहिया में करबे करबो? अगर झगड़वा करे के मन बाय तोहार तो पहिले हमसे झगड़वा तू कइ लेव, तब ओकरे बाद नैहरवा चलत हई। दिमाग खराब होई गए बा, झगड़वा कइके हम तुमसे सकीब? तब तू जब जानत हयो कि झगड़वा कइके तू हमसे नाय सकबो, तब अपने मुँहा में ताला लगाए के चुप मार के चलो हमरे नैहरवा। आज सझवा के हम बनवाइब अंडा। अंडवा उबाल के हम धई दिए हई, बाकी के कमवा करी हमार पतोहिया। काहे कि खेतवा में तो हमें जाए के बा सब्जिया तूड़े। कौन कौन सब्जिया भय बा खेतवा में, तूड़ के लइके आइब तब न जइहें ठेलवा पे बेचे। अरे ये पतोहिया, पतोहिया, अरे कहाँ गयू? आए के तनी यहाँ सम्हारो, हम खेतवा से होए आई। अम्मा, अंडवा उबाल दिहिउ? अंडवा तो हम उबाल दिए हई, यह देख लेव, अंडवा छील उल के कुल रखा बा। तू एका खाली तल दिहु चीरा उरा लगाए के, तनी एका बढ़िया से तलिउ, जाई हम खेतवा में से होए आई। अम्मा, जब खेतवा में जाते हउ, खेतवा में से आवे लागिउ तो बजरिया से 10 रुपया के कच्चा मिर्चा ले लिहु, काहे कि घरा में कच्चा मिर्चवा बाय नाही, अउ अंडवा बिना मिर्चवा के चटकार के नाय बन पाई। अपने घरा में सूखा मिर्चवा नाय बा? अम्मा, सूखा मिर्चवा रहबे करते तो का करे तुहे बजरिया से 10 रुपया कच्चा मिर्चा लावे कहते? उहे सुखलके मिर्चवा से कमवा न चलाए लेइत। अच्छा ठीक बा, खेतवा में से लौटे लागिब, बजरिया से 10 रुपया के कच्चा मिर्चवा लेते आइब। बेटउआ अगर हमारे आई जाई तो ओका तनी खाना पीना दे दिहु। यहाँ बैठ के हम्मे ना अगोरियु कि जब हम खेतवा में से आइब तब तू हमरे बेटउआ के खाना देबू। वैसे तो तब तक हम खेतवा में से लौटी आइब, अगर टाइमवा से हम नहियो आए पाए तो हम्मे अगोरियु ना, हमरे बेटउआ के खियाए दिहु। बतिया समझ में आए तोहरे? समझ गए अम्मा, समझ गए। तोहार बतिया हम समझ गए। तू ऊ कुल के टेंशन ना लेव। जैसे तोहार बेटवा अइहें, तुरंते उन्हें खनवा काढ़ के दई देब। तोहरे बेटउओ के खनवा खा के दई देब, उनके सथवा हमहू खाए बैठ जाइब। बेटउआ के खियावे कहे है, तुहें खाए के नाय कहे है। खेतवा में से जब हम लौट के आइब, तो वही लागे सास पतोह एक साथे खावा जाई। बहुत बढ़िया सहुरवा सीख के आए है वो अपने नैहरवा से कि सास अबहिन खइबे नाहीं किन, पतोह अगवे कूद के खाए ले। अरे काहे गुस्सात ही बूढ़ा, तू कब तक खेतवा से अइबू, कब तक ना अइबू, कौनो ठीक बा? तोहार बेटवा खाए बैठतीन, वही लागे हमहू खाए लेइत। तोहरे हिस्सवा के खनवा तोप ढाँक के धई देइत। ई कुल नियम हमरे घर के ना है। सास अबहिन खइबे ना किन, पतोह अगवे खाए के बैठ जाए। अच्छा ठीक बा, तब तक हम अंडवा तल ओल के रखत हई। खेतवा से तनी जल्दिए आयु और कच्चा मिर्चवा लावे के तो एकदम ना भुलायु। अम्मा तोहार बेटवा खनवा खाए अइहैं, का यहमन से एकाध ठो अंडवा निकार के उन्हें दे देब? नाही, ई अंडवा सझवा के लिए है। एहमन से जहिया एक्को निकार के खइबू नाही। यही जुनिया के लिए तो खनवा बने बा। जेका खाए क होई दाल भात चोखा ना खाए लेई, का करे के अंडवा खियावे जइबू? जात हई हम खेतवा में, तनी केवड़िया बंद कई के रखियो, नाही तो कुकुर बिलार आए के घुस जइहें, कुल अंडवा खाए लेइहें। अम्मा, केवड़िया हम बंद कई के रखिब, कुकुर बिलार सियार केउ ना घुस पाई। ना होई दुआरिये पे हम डंडवा लइके बैठी रहब, देखी थे कौन कुकुर बिलार सियार घुस के अंडवा खात है। तू दुआरिया पे डंडवा लइके पहरेदारी करबू, तो अंडवा के तली? अंडवा उबाल के यही मारे रखे हई। जेतना तुमसे जौन हम करे कहा करी, ओतने किहा करो। ढेर आपन दिमकवा ना चलावा करो। जात हई हम खेतवा में, केवड़िया खुली ना रखियो, ओठंगाए दिहियो। बढ़िया बात कहे से बूढ़ा के समझिए में ना अउते। जाए दो, बतिया समझे चाहे ना समझे। अंडवा तले कहे हईन, जाई हम अंडवा तल के धई देई। एतना कुल्ले अंडवा लइके आए हईन बूढ़ा, लेकिन अबहिन एहमन से एक्को खाए नाय देइहैं। का करी, एहमन से एकाध ठो अंडवा निकार के खाए लेई। का अंडवा कौनो गिन के गए हुइहैं? अंडवा हम गिन के रखे हई, अगर ओहमन से एक्को निकार के खायू तो जाने रहियो। अरे ए भौजी, अरे ए सरहज, दहिजरू के नाती, हम तो बोलौते हई अपने भौजी के, तू का करे के बोलावत हयो? अरे जैसे तोहार अवजिया ना सुन पइहैं, का पता हमरे अवजिया सुन ले, वैसे तोहार भौजी हमरो तो सरहज लगिहैं। भौजी, ए भौजी, सरहज, ए सरहज। बहुत मयात है अपने सरहज के देख के। एक काम करो, पहिले तू ही बोलाए लो अपने सरहज के, तब ओकरे बाद हम अपने भौजी के बोलावत हई। केतना समझाए रहे तुहें रहिया में, तनी कायदे के रहो ससुररिया में। आदत से एकदम मजबूरे हयो। अच्छा तो ननद रानी तू हयू, जौन दुआरिये पे हल्ला मचावत हयू। तबे तो हम सोचे कि के आए के भौजी भौजी कह के बोलावत बा। अपने ननदिया के अवजिया बड़ी जल्दी सुन लिहू। और कब से तोहार नंदोई सरहज सरहज कह के बोलावत हईन, तो उनके अवजिया तू नहीं सुनियो। अरे सुने है, सुने है, तोहरो अवजिया सुने है, तब न आए है। बहिनी नंदोई काहे खड़ा हैं? उन्हें बैठे बैठे के कहो, तू नाय कह पावत है अपने नंदोई के। अच्छा ठीक बा, चलो हम ही कह देत हई। नंदोई, बेगिया उतारो अपने मुड़िया पर से और आराम से बैठो। नंदोई, काहे तू बेगिया पे बैठ गयो? तू ही ना कही है कि बेगिया उतारो मुड़िया पर से, आराम से बैठो। अरे तो हम खटियावा पे बैठे कहे है कि बेगिया बैठे कहे है? कौनो बतिया ना है, बेगिया भी कौनो खटियावा से कम ना बाय। दहिजरू के नाती, तुहसे हम रहिया में काव कहे रहे है? कहे रही मिठैया नाय लेवे के, बतिया हमरे याद बाय। अच्छा तो एकरे माने बहिनी नंदोई कुछ मिठाई उठाई लेके नाय आए हैं? गए रहिन भौजी, मिठैया लेवे गए रहिन, लेकिन का करें, 500 रुपया के फुटकर इनके लगा रहिबे नाई किहा। अब 100-50 रुपया के मिठैया लेइहैं तो 500 रुपया के फुटकर देई? कहत रहे इनसे, मिठैया तनी बढ़ाए के ले लो, फुटकर अपने आप होई जाई। कहे लागिन, नाही, पैसवा तनी ढेर खर्चा होई जाई। अरे कहाँ हम ऐसे कहे है, मिठैया तो हम लेवे जाते रहे, तू ही न मना किहू लेवे से। तुमसे हम का कहे रहे, नैहरवा तुहें लियाए के हम चलत हई, तनी अपने मुँहा में ताला लगाए के रख्यो। बतिया तोहरे समझ में ना आउते। का बहिनी, एक पौआ मिठाइयो के महंग रहिउ? चलो ठीक बा, लेकिन बतायु ना कि नैहरवा आवत हयु। का बतावे के बा भौजी, नैहर है हमार, जब मन कही तबे चली आइब। का हो नंदोई, हमार ननद रानी तुहें कुछ खियौतिन पियौतिन नाय का, जौन दिनों दिन रेहठियान जात हयो? ई बतिया हमसे ना पूछ के वनही से पूछतिउ तो ठीक रहत है। अरे खियाइत है भौजी, खियाइत है। मेहरारू केतनो बढ़िया बढ़िया बनाए के अपने मरद के खियाई देई ना, तबो उनके देही मसिया चढ़बे नाय करी। ओही दरी पे सढ़ुआइन बनाए के खियाई दे, सरहज बनाए के खियाई दे, तब देखबू तुरंते खाए के मोटाई जइहें। एही मारे अपने सथवा तोहरे नंदोइयो के लिया के आहे अपने नैहरवा। हम जानत हई, हमार भौजी बढ़िया बढ़िया खनवा बनाए के रखे होई। जाओ भौजी जाओ, जौन कुछ बनाए हो लइके आओ। तब चलो नंदोई, आपन हथवा मुँहा धोए लेओ, खनवा लइके हम आवत हई। यहीं देबू खाए के? तू इहाँ से उठ के भीतरा जात हयो कि नाही? जात हई, जात हई, जब देखो हरदम बोलते रहत है। अपने सथवा नैहरवा का लिया के आए हईन, लागत बा जैसे बहुत बड़का एहसान कइ दिए हईन। आदत तोहार बहुत खराब है, बताए के ना आए सकी रहू। काव देई अपने नंदोई के खाए के? घरा में खाली चोखवे भात बनाए हई, बताए के आए होती तो ना होते। अब चली इनके लिए कुछ खाए पिए के जुगाड़ करी। अपना तो अइबे किहू, साथ में एक ठो पुछंटियो लइके चली आयु। बताओ, कब से बूढ़ा गए हैं खेतवा में, अबहिन तक आइन नाही। कहे रहे उनसे, "अम्मा तनी खेतवा से जल्दिए आयु।" अंडवा तल ओल के धई दिए, अबहिन तक अम्मा मिर्चवा लइके अउते हैं। कब हम मसलवा पीसिब, कब हम अंडवा बनाइब? लागत बा अँचिया बुताए देक पड़ी हम्मे। अरे बाप रे बाप, कहो जिज्जी, अंडा बनवत हयू? लागत बा केवड़िया बंद करे के हम भुलाए गए। अउर पिंकी के मम्मी, भले हयू? नाही जिज्जी, कहाँ भले हई। काहे, का होए गए पिंकी के मम्मी? का बताई जिज्जी, हमार ननदिया जौन फिर से आए गए। आदत बहुत खराब है उनके, जब तब बिना बताए आए के धमक पड़त हिन। अब की अपना तो अइबे किहिन, साथ में अपने आदमियों के लिया के चली आइन। तोहरे ननदिया के तो बहिनी बतिये कुछ अउर है। अच्छा भा हमरे कउनो ननद ना हइन, नाही तो इहे दुर्गतिया हमरो होते। का बताई, ननदिया बताए के अइबे नाई किही, यही से खिचड़िए बनाए है अपने घरा में। ननदिया अगर अकेलवे आए होते तो उहे खाए के उन्हें दे देइत। अपने सथवा जउन अपने आदमियों के लियाए के आए हइन, उन्हें अब्बे खिचड़िया खाए के देइत है, तो लगिए हमार चारी ओर बुराई बतियाए। कहिए ससुररिया गए रहे, सरहजिया हम्मे खिचड़िए खियाइस। तब बहिनी पिंकी के मम्मी, तू कहे का चाहत हयू? तनी चार ठो अंडवा हम्मे दे देबू जिज्जी, लइ जाके अपने ननद नंदोई के खियाए देइत। आए बहिनी, हम तुहे आधो अंडवा नाय दे पाइब, आ तू चार ठो देवे कहत हयू। बूढ़ा हमही के खाए के मना किए हइन, कहे हइन ई अंडवा सझवा के लिए है, एह जुनिया एहमे केहू हथवो नाय लगाई। जिज्जी, बाय तो एतना कुल्ले अंडवा, चार ठो दई देबू त का बूढ़ा तोहर गिने आवत हइन? गिन के गए हइन हमरे बूढ़ा, तब न तुहे देवे से हम मना करत हई। नाही नाही, हम तुहे अंडा वंडा नाय दे पाइब। जाके अपने नंदोई के उहे खिचड़िए खियाओ। अच्छा, तब तनी हमें दुई ठो पियजिए दे देओ। ना होई खिचड़िया के सथवा दुई ठो पियजिया काट के दे देब, ओही सथवा खाए लेइहैं। हाँ, पियजिया तुहे हम दे सकित है, लेकिन अंडवा तुहे नाय देब। यहीं रुको, पियजिया हम लइके आवत हई। पियजिया तो खाली एक ठू बहाना रहा, अंडवा लइके भागी इहाँ से। खाली खिचड़िया खियाइब अपने नंदोई के, तो जाए के हमार बुरैया नाय बतियइहैं। ननदिया के ऊपरा त हम्मे बड़िए गुस्सा लागत बा, लेकिन का करी, जब दुअरिया पे आए गए हैं, खियावे के तो पड़बे करी। कहाँ गयू पिंकी के मम्मी? पिंकी के मम्मी, ए पिंकी के मम्मी, लागत बा चली गईन। चलो अच्छा भय, पियजिया देवे से हम बच गए। अरे माई रे, का होइ गए हमार अंडवा? यहीं तो तलके रखे रहे, कउनो कुकुरो बिलार तो ना आइन। का होइ गए इहाँ से? कहीं पिंकिया के मम्मी तो लइके नाई चली गए? लइ जाए के अंडवा अपने ननद नंदोइया के खियाई। रुको, अब्बे चल के देखत हई, लागत बा उहे लइके गए होई। का भय, कब से तो हथवा मुँहा धोए के बैठा हई। तोहार भौजी खनवा लावे गईन तो अबहिन तक लौटे हईन। बहुत तो कहत रहू, मेहरारू के हाथ के खनवा खाए के मरद चाहे मोटाए चाहे ना मोटाए, सरहज के हाथ के खनवा खाए के मोटाए जइहैं। और सरहज झकऊ तक ना आवत हईन। तू फिर बोलेव, कहे रहे ना तुहैं कि अपने मुँहा में ताला लगाए के रखेव। एक तो बिना बताए अइबो किहे नैहरवा, ऊपरा से अउते भरे में तू भुखाए गयो। अरे भौजी, पूड़ी कचौड़ी बनवत होई, पनीर बनवत होई, बनवे में तो तनी टाइमवा लगबे करी। पूड़ी कचौड़ी नाही, अंडा तलत रहे बैठ के। ई लेव नंदोई, अंडा खाओ। एतना कुल्ले अंडवा हमरे लिए है, तब अउर केकरे लिए है? खाए लेव नंदोई, खाए लेव, ससुरारी के अंडवा खाए लेव। तुहसे तो हम बाद में समझ लेब, जौन बिना बताए लइके आवत हिउ। देखो नंदोई, खाए पिए में तनको लजायो ना। एक पौआ मिठाइयो के तू महंग रहेव। देखो, एतना कुल्ले अंडवा हम तुहें खियावत हई। ई अंडवा तोहार है? नाही, मुर्गी के है। लाज शरम तो तनको तोहरे बाय नाही। घरा में आए के हमार अंडवा चोराए के लइके चली आयु। ई अंडवा तोहार है? नाही, मुर्गी के है। तब उहे बतिया जीजी हमहू तो कहत हई। तब झूठे आए के काव चिल्लात हयू? खिचड़िया बनाए हैं तोहार सरहज, जाए के उहे खाओ। ई अंडवा हमार है, जब खियावे के दम नाय रखतिउ, तब का करे ननद नंदोई के बोलाए लेथिउ? हे देखो जिज्जी, हम नाय बोलाए रहे हैं, जौन कहा के बा हमरे ननद रानी के कहो, जौन बिना बताए चली आवथिन। अपना तो अइबे किन, साथ में अपने आदमियों के लिया के चली आइन। अच्छा, तो अंडवा तू मोटकी भौजी किहाँ से चोराए के लइके आयु है, और बिना बताए आओ, खिचड़ी बनाए के रखे है, उहे ले जाए के खियाओ। इहे तोहार भौजी पूड़ी कचौड़ी छेना पनीर बनावत हईन, अंडो लइके आइन तो उहो चोराए के। तू फिर बोलेउ, तूसे हम कहे रहे ना कि हमरे नैहरवा चलत हो, तनी मुँहा में ताला लगाए के रखे हो। अब की तू अपने मुँहा में ताला लगाए के रखो। नैहरवा लियाए के आए रहे हमें हमार बेइज्जती करावे के मारे।